वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। लोग गाड़ी, आपके गांव में, आपके शहर में, आपके गली में, आपके मोहल्ले में आ गया है राजा गाड़ी वाला। ये क्या जमाना आ गया भाई? एक नंबर के एवरेज दे, तेल कम खाई। गाड़ी ले लो गाड़ी। ई कौन गउँवा में घूम घूम गाड़ी बेचत ह? सबसे सस्ती, सबसे अच्छी गाड़ी। को ए भैया? का भैया? गाड़ी बेचत है? हाँ भैया। को दुनिया एजेंसी बेचत हो, तू लायक गउँवा में गाड़ी बेचत है? हे भाई, हमार बियाह पड़ल हो, लड़किया वाले बिना गहना के हमसे बियाह ना करे, कहतन गहना देवे भरे के हमरे शक्ति ना रहे, हमके गड़िए बेच के दे दी गहना उन्हन के। ये स्टोरी कितनी है बेचत भाई। है गड़िया? 1 लाख के नहीं आवेल भैया, हम 50,000 में दे देब। रेट पे दे रहा है। 50,000 तो भैया हमरे पास ना बा, अगर 35,000 के देत ले लेई। ना भैया, इतना सस्ता हम ना दे पाई भैया, गहनवा कहाँ से हम देब? तब का करी, जाई भैया? हाँ भैया, जा, हम ना बेच पाई। ए, गाड़ी ले ले, गाड़ी। घूम घूम के अरे गाड़ी बेच सरवा, रहा है। ई कवन जमाना आई है, गउँवा में घूम घूम गाड़ी बेचत बा। आवत जा भैया, लूट पाट मचाए देत जा, इतनी सस्ती गाड़ी ना पइब्या। कहो भैया, गउँवा में घूम घूम गाड़ी बेचत है? हाँ भैया, जरूरत हो बेचत है। कितने के बा भैया? भैया, 1 लाख के नहीं आवेल, हम 50,000 में दे देब। हे भैया, रुका, हम अपने बाबू से पैसा लेके आवत हई। जा लेके आओ भैया, हम खड़ा है यहीं। हे बाबू, हे। का रे? एक मिला गउँवा में घूम घूम गाड़ी बेचत बा। का रे सारे, गाड़ी गउँवा में घूम घूम बेचे वाली चीज हो कि गाड़ी दुकानी पे मिले एजेंसी पे? अरे मर्दवा, हम अपने अखिया देख के आवत हई। पागल है ते सारे ने। अरे मर्दवा, खाली 50,000 की गाड़ी देत बाबू। 1 लाख की गाड़ी मिलेले, 50,000 दे तो है। बाबू, तोहे हमरे पर भरोसा ना होने, चला अपने आँखी देख ले। चल। बाबू, नहीं गाड़ी बेचत है। को भैया, तोही गड़िया बेचत है? हाँ चाचा, हम ही बेचत ही, बतावा। का रे सारे जुगनुआ, गड़िया थी एक नंबर खाओ। बाबू, हम तोहसे कहत रहे ना, गाड़ी एक नंबर के हो। तो चुप रहो, हम बतियावत है। हे भैया, कितने के देबे गड़िया? अरे चाचा, जितना जनी गाड़ी देखे आवत हन, खाली गाड़ी के रेट पूछत हन। हम सबसे एक्के बात कहत हई, 50,000 रुपया नगद लेब, न 1 रुपया ज्यादा लेब, न 1 रुपया कम लेब। हे भैया, कुछ कम बेसी कर लेते, गड़िया हम ले लेत। हाथ जोड़त ही चाचा, हमार गाड़ी ना बिकी चली, लेकिन 1 रुपया हम कम बेसी ना करब। ठीक भैया, हम घरे से पैसा लेके आवत हई, जुगनुआ ही रहे। को चाचा, काहे इतना हाफत डाफत जात है? अरे भैया, गउँवा में एक मिला दुई चक्का बेचा तो 50,000 रुपया के, हमार जुगनुआ आए, कहा गड़िया बढ़िया बा, चला बाबू ले ले। हमहू गए देखे, गड़िया बढ़िया रहा, उहे लेवे जात हई। चाचा, हम तोसी पहले में उसी मिल का है सरवा, लेकिन 50,000 से 1 रुपया कम करते ना हो। लेकिन भैया, गड़िया ओकर बढ़िया हो, चलल कम हो भाई, नहीं देखात हो, हमार जुगनुओ देखे समाऊ, उहे जात हई लेवे। चाचा, हम चली के साथ, हमरे कहे कुछ कम कर दे। चला। ए भैया, यही ला 45,000 रुपया, कुछ बोले मत, हमें तुरंत गाड़ी दे। ले भैया, ले जा गाड़ी। कम दे दिए। ओहो मर्दवा, ई कौन गाड़ी देत है? चूतिया बनवत है, बात ये गाड़ी करे है, देते के है? अरे चाचा, ये गाड़ी हम एको ना बतिये ना करे, जब बात करे यही गाड़ी बात करे। 45,000 रुपया में राजू प्लास्टिक के गाड़ी देख जाते हैं। वह ले यार, वह।